का रे, ये करिया चश्मा अपने लगाए है, आन्हर अपने देखाते, चोर अपने देखाते, और ड्राइवर। अरे गोली बंदूक से खाली करी हम बात हो, डरे ना मिलावे कौनो हमरा से हाथ हो। अब सरवा 70,000 कहाँ से लियाई? अरे भाई, तू सब टेंशन का लेते यार? तोहार छोटका बाबा जिंदा बाटे, पैसा कौड़ी कौनो दिक्कत हो त खाली एक मिस कॉल दे दे, ठीक बा? एकदम जा, एकदम जा, कौनो दिक्कत हो फोन करा हमें। ठीक बा? ए बुढ़वा। हाँ साहब, हाँ साहब। ए बुढ़ऊ, ला पैसा पकड़ा। अरे साहब, ई तो 2000 के नोट आए, हमरे छोटा ना आए ने। अरे, ई टिप तोहका देत ही यार। जा चाय बना के लिया, मलाई मार के, हाँ। चाय के पैसा बाद में देब। गरीब आदमी। देखा, देखा सारे पूरा गंदगी फैलाए दे। अरे बाप रे बाप, क्या बतावा इन्हन के। जहाँ देखा वहीं। ए, तेरी गर्मी। अरे, ज्यादा लेट होए का हो बुढ़ऊ? का साहब? अरे राजू, इतनी गर्मी पड़त बे, घर से हमरे चार छह फराटा मंगवाए ले होते। गरीब आदमी। अरे ओहो, इतना चर्बी तो काहे फाइव स्टार होटल में चाय नाहीं पियत है? आदत, आदत पड़ गई हमार। पहले हमहू गरीबे रहे, चाय बेचत रहे। हाँ। लेकिन भाई वो रातों रात करोड़पति बन गए। वो कैसे? 25 दिना में करोड़पति। हाँ। 25 दिन में करोड़पति? जी। ए, पागल का समझते का? खेत जोत का आई का हम? झूठा। ई बताओ, तोरे पास नोट छापे के मशीन बा का? अरे गरीब आदमी, गंदी सोच। अरे, अरे, उठ, उठ। जहाँ ही आए, तहाँ ही आके बैठ जाई, ये ना देखें के बैठे बे। अमीर बने के स्कीम हमरे हाथे लगी बे। कौन? हैं? 25 दिना में पैसा डबल। 25 दिन में पैसा डबल? ए भैया, हाँ, ए भैया। हल्ला कहीं ना, हल्ला कहीं ना, स्कीम बताई सबके। भैया, हमारो डबल करवाए दे। ए चाचा, दू कप मलाई मार के चाय लियावा हमरे नाम के भैया के, जल्दी लेके आवा। अरे, ऐसे आलतू फालतू आदमी के ना मिल जाते का भाई, जान पहचान बढ़ावे के पड़त है। और पहली बात, हमार तोर कौन पहचान भाई बे? अरे भैया, हमें जाना ना, 5 मिनट हो गया हमें जाने ना। ए भैया, ये करवा दे यार, करवा दे भैया। अरे, एका भाई 70,000 रुपया चाहे। 70,000? अरे, बताई, बताई, सर, हल्ला कहीं आवा सबके, जान जाए सब स्कीम। उतना पैसा ना आए हमरे पास। ना आइबे? अच्छा, एक स्कीम है और बस। हाँ, कवन, कवन भैया, बताओ। 50,000 के। तब तो हमार काम खलास है। ए, सुन, सुन, बैठ, बैठ। अरे, काहे? एक स्कीम और बा। कवन भैया, जल्दी बताओ, जल्दी बताओ। लेकिन अंतिम स्कीम है। हाँ, बताओ, बताओ। 30,000 रुपये के। भैया, 30,000 ना, 20,000 बा। अरे यार, गरीब आदमी। अच्छा सुन, कहाँ बा पैसे बा? पूरा एकदम गड्डी गड्डी रखे घर मा। अच्छा, तो जल्दी से लियाओ, 20 नंबर बंगला पे। ठीक बा, ठीक बा भैया, ले आओ। वहीं, हाँ, लेके आओ वहीं। हमार हो जाए कम भैया ना। अरे यार, हो जाए। पैसा डबल हो जाए भैया। अरे गरीब आदमी, कितना बार समझाई तोका रे? भैया, करोड़पति बन जा। रह दे, रह दे, रह दे। अरे भैया, तू बैठा, हम तुरंत लेके आवा, हाँ, हाँ। 5 मिनट में। अबे, अबे, बंगला पे आए, बंगला पे। ठीक, ठीक भैया। कि हमारा नाम पागल पिल्ला है। घन घन घोरा बजे ढोल नगाड़ा। अरे है हरामी, का रे, यहाँ सब काम करता और तैं यहाँ गोल गोल चक्कर मारत है, केके देखत है रे? कौनो लड़की बोला है का? अरे गज्जू भैया, शांत रहा, शांत रहा। अरे गज्जू भैया, पे 20,000 रुपया आवे वाला बा। 20,000? हाँ। अच्छा, ओकरे टेम्पू के भाड़ा नाहीं न, उ पैदल चल के आवता ना। क्या गजब जोक मारे रे। हंस, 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 हंस। अरे, एक आदमी आवत है लेके, मस्त ओका बोतल में उतारे यही। अरे बाप रे बाप, बाटल ऐसन चीज है, यहू सरवा अच्छा है, अच्छा उतर जात है। अरे हे गज्जू भैया, हे सुनो, सुनो, वह आवत है, ठीक बा? वह आवत है, लेकिन केहू कुछ ना बोले, कुछ भी जिन बोलत जाए। अरे साधु, लेकिन केहू कुछ के जगह का बोली फिर? अरे बाबा, ई तो बहुत बड़ी समस्या बा रे, एकर समाधान कर। अरे तहीं देखे तो बाटे, एकरे साथे जिन घूमा कर, नाहीं सारे तहूँ पगला जाबे। जे तो ना अपन काम कर देते। जे। ए, का खांसत है रे सारे? जो हमरे बाटली से दुई घूंट माल ले जो। ए, ऐसन बतियावत है जैसे तोहार दारू पियले हमार खांसी चल जाई। अरे बचैया, बाटली में तो हमरे बाप के गैरेज चला गए, गोरखपुर के जमीन चली गए, यहाँ तक हमार बाप चला गए, तोर खांसी न जाई रे? जो दुई घूंट माल ले, जो, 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 जो। अरे, आ गए रे। हाँ भैया। बड़ी जल्दी आए हैं। हाँ। अरे, पैसो लिया ये है? हाँ, लिया। लिया, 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 जल्दी लिया। अरे, बड़ा तोपे ढाके है रे। अरे भैया, पैसा ना। हाँ, दे, दे, दे। भैया। हाँ? चल, अंदर बैठ के गिन लेवा जाए। अरे, इतना टाइम ना है रे अपने पास। दे, ए भैया, हाँ? चला कुछ पानी उनी पी लेवा जाए। अरे, गरीब आदमी गंदी सोच। हम लोग बड़े आदमी हैं, पानी नहीं, बियर पीते हैं। ए भैया। हाँ? पैसा डबल हो जाए ना? ना विश्वास बा, रह जा। भैया, भैया, विश्वास बा, पूरा विश्वास बा भैया, पूरा विश्वास बा भैया। ले। अरे भैया, ये तो वह मनैया है जो इतना पार कृष्णा वैसे से पैसा उड़ावत रहा। अरे यार, माली है हमारा, ए गज्जू। अरे पानी सही डाले। गज्जू भैया से सीधा गज्जू, उहउ सरवा रिरियाई के, आवा सरऊ तोहे बताई थे। आवा। अरे, ये तो इहो जौन संगवा दूनो मिला पैसा उड़ावत रहेन। अरे, ड्राइवर हमारा है। ए रे, गाड़ी सही से पहुंचते और डिग्गी में पैसा धई दे। ए, तमीज से बात कर तनी। अरे भैया, तो तो गुस्सा आता ही। अरे यार भैया, जब हम 5 साल के हैं ना, तब से हमारे पाले पोसे बे। हाँ। अच्छा भैया, ये तो तोहरे उम्र के लागता। अरे यार, फिर वह गरीब आदमी गंदी सोच। प्लास्टिक सर्जरी के नाम सुने है? हाँ, हाँ, हाँ। सुने है ना? हाँ। वह 4 लाख रुपये दे कराए है इनका। अच्छा। हाँ। अच्छा। भैया, हाँ? 25 दिन बाद, हाँ? 25 दिन बाद आए। जे, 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 तई जे। 25 दिन आए भैया। अरे, गड़िया तो लेते अपन। अरे हाँ। इतना खुशी है, तई भुला जाता है। भैया, पैसा डब्बा, 25 दिन बाद आई। अरे, निर्धुंद रहता है। अरे यार, आज हम पूरा मालामाल हो गए। करे हेलकट, गज्जू भैया से सीधा माली। अरे गरीब आदमी, 20,000, 20,000 माल ना देखत है। करे, चार ये करिया चश्मा अपने लगाए है, आन्हर अपने देखाते, चोर अपने देखाते, और ड्राइवर मार, मार। ये पैसा बोलता है, ये पैसा बोलता है।